कि ससुरू लागी है पीपरवा तर बजारा, बजरिया तोहके जाए के परी, कि ससुरू लागी है पीपरवा तर बजारा, बजरिया तोहके जाए के परी, कि ससुरू हरवा बिकाला लरिया दर, कि हरवा तोहके लावे के परी, कि ससुरू हरवा बिकाला लरिया दर, कि हरवा तोहके लावे के परी। कि बउअर हरवा ले अइबै दुई चारा, सेजरिया हमरा सोवे के परी। कि बउअर हरवा ले अइबै दुई चारा, सेजरिया हमरा सोवे के परी। अरे मोरी मैया रे, ई के गावत बाटे? आय, हम तो पालक उखारी थन, आई केउ देखातउ नाई, के गाइस बाय, कवन दहिजरी पूत हुए? जे देखी के हुए गावत बाय, हमार गनवा पुरियावत बाय। अच्छा, त हमरे बुढ़ऊ हुए, एनहू के नियत मा लागत है खोट चलत है। जा मरी मैया, आई हम तो अपने मन मा गावत रहन, जिनकी शादी बियाह परत बा त जाए के परत है, सबे कहत है, "गाओ बहिनी, गाओ बहिनी," त गाई दिया है। आई देखा कैसन कहत है, "बउअर हरवा ले अइबै दुई चार, सेजरिया हमरे सोवे परी," दहिजरी के पुतऊ। आ जाए दे बहिनी, आजकल का जमाना ही इतना खराब बाटे। हाँ, देखा बुढ़ऊ कैसन कहत बाटे, "सेजरिया हमरा सोवे परी, दहिजरी के पुतऊ, मने तू ही रहि गयो हमई खाती, हमार आदमी हमरे लिए बहुत सोना बाटे। चलो, दहिजरी के पुतऊ तुह खटिया निकरे।" हे लिया दादा, कैसन गावत है, देख लियो। राम जाने बहिनी कहित बा, जुग जमाना बड़ी खराब होई गए। आजकल के जमाना में केहू भरोसा नाई करे लावे है, चाहे ऊ बुढ़ऊ हुए, चाहे दियवर हुए, या चाहे का नाम है, गाँव गढ़ी में नहीं हुए। आजकल का जमाना बहुत खराब है। अपने अपने बिटियन का का नाम है, देख रेख करा करे, कहूँ ऐसे वैसे जाई ना दिहाओ। मुला बहिनी जाए, हम तो गुस्सा होई गए। हाँ, नहीं तो बुढ़ऊ बात सुन के अब हाली हाली ले काट लिया और चली, औरो तो काम बाटे। हाँ, साग बनाओ बा, चाय चढ़ाई के आ है। अब चली जल्दी से चाय छानी लड़किन का दियाई। अचको मचको का करूँ ना, अचको मचको का करूँ ना, गोरा मुखड़ा है, आहा, ओहो, गोरा मुखड़ा है उस पे लटका ले, अचको मचको का करूँ ना। अरे बड़की जीजी, का करत ही हो? अरे ललका बहिनी, तू आई गई? का हाल चाल बा? सब बढ़िया बा? यहाँ आए रहन तनिका पालक खोटे, आ जाई साग आउ का ना है, भात रोटी बनावे के रहा, तो आलू रहा तो कहें जाई पलकिया खोट लाई। अब भाई मिला के बनाई लिए, जानत है उहे साइज बेथुआ थुआ तो फुलाए उलाई गए, अब गेहूं बड़ा बड़ा होई गए, अब बेथुआ नीको नहीं लागत। अरे हमरे आलू ये खेतवा में रहा ना तनी हाईब्रिडवा वाला, तो एक दिन कहला सक पैता बनाई बहिनी, मजा नहीं आए खाए में, जस पहिले वाला उ खेतवा गेहुआ खेतवा वाला लागत रहा, बस मजा नहीं आए। तब सोची थे कि ला जाई सगवे बनाई लियाई। अब यही तनिका साग सब्जी, यही का, का ना है, पलकिया का तनिका सगवा बनाई लियाई थे। कबो कबो जीव कहता तो सग पैतवा बनाई लियाई थे। आ उ अब नाई नीक लागत, फुलाई एक दिन गए रहन खेतवा मा। अरे हाँ जीजी, सही कहियो, का ना ऐसे के तो नाई नीक लागत। हे जीजी, तब खोटत हो तो तनिका पलकिया हमहू दे दे थोरे का, जा हमहू सग पैता बनाई लियाई। अब ना ये गर्मियाँ लाग गवा, और काहे काहे सब्जी उब्जी खाए के मन ही नहीं कहत। और रात रात ठंडिया मैया तो धनिया के पाती खोड़ लाई, लहसुन के पाती खोड़ लाई, और मसाला पीस लियाई, और हरी हरी सब्जी बनाई, बड़ा नीक लागे मसालादार। देखियो बहिनी, आई रहा हमसे पूछे हाल चाल। आई है देखा, अरे हम का बताई, कचाई गयन है, कचाई गयन है। हमरे खेत में कौनो साग सब्जी लाग रही, मांगे वालन के लाइन लाग रही। हे जीजी तू दई दियो हमें पालक, केउ कही हे जीजी हमें टमाटर दई दियो, केउ कही हे जीजी हमें आलू दई दियो। राम जाने हमें दियत ही बीतत है, हाँ नहीं तो। अरे ये तो जीव कचाई के कि कुछ बोई बहाई ना, लेकिन अब का कही, अपने तनिका बोई बहाई दियत है, तब खाई पी लियो, बेची बिकिन लियो, आ तनिका चार पैसा मिल जात है। ना ये मंगवैया खातिर तो कतई मन नाई कहत खेत में कुछ बोवे बैठावे का। मेहनत करे के दई केउ नाई रही है कि चली तनिका भर लाग बाज के करवाई दे, खेती काम में आई जाई। आ जब मांगे का हुई, जैसे देखिए तैयार होई के चल दी है मांग। अरे जीजी, का खातू दियाबू कि नाई? अरे लाई लिया बहिनी, काहे नाई दिया भाई, लाई लिया, ले जा तू थोड़े बनाई लियो। ए, नहीं तो। हैया, इतना पालक तूरियन है पतिये पाती, अब यही में से थोड़े तू लई लियो, और का करी? अच्छा, का ना अब यहाँ का अब लाई चल बा घरा वहीं लई ली थोड़ी का। चला ठीक बा जीजी, घर ही दई दियो। अच्छा जीजी ना, हम तनके अपने धनिया खेतवा में से होई के आइत बा, आ जाए तनका धनिया के पाती खोट ले, लहसुन का पाती, और तू चला घरा, हम आवत है तोरे घरा लिए, ठीक है? ओ, थई ले आओ तू नहीं। चला बहिनी, इतना पालक तूरी लिया ना, चलत ही घरे, आ का ठू गौनई उनई गावत चली। दिल में बसल बाड़ा हमरा प्यार बन के तू। कहवा गइल बाड़ा इजहार करके तू, जल्दी से आ जा ना त मोहब्बत टूट जाई, ई सातो जनम वाला बंधन छूट जाई, ई सातो जनम वाला बंधन छूट जाई। जाइत है बहिनी, वीडियो अच्छा लागी तो चैनल सब्सक्राइब और लाइक, कमेंट, शेयर कर लिहो। आ चलत हई, पालक के सब्जी बनाइब, साग बनाइब, रोटी बनाइब, तो तोरो सबका खवाइब। और आप सब अच्छा रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, व्यस्त रहो, का दिन खस्त रहो, चस्त रहो, लस्त रहो, अपने काम में व्यस्त रहो, खुश रहो, आनंद रहो, और भैंसी के ओमा बंद रहो, और जब ओकरे जब पादे तो ठंड रहो। तो चली तो बहिनी लोग, जाती हूँ मैं, कल मिलूंगी, सबको हिलाया कल आपको हिलाऊंगी।